अरे हे देखे हे, हाँ देख, हाँ ललकी के बिटिया है ना? अरे हाँ बड़की जिज्जी, जनात तो उहै है। उ लवंडा केकरे साथे बा? केकरे साथे है? उ लवंडा के है? अरे हमरी मैया जिज्जी, ई हाल देखिला, ललकी के बिटियवा का काम करत बाटे। इनका रच्चो लाज शरम बाटे? केउ गाँव के मनई रान पड़ोसी देखे त का कहे? तो बहिनी, एक दिना हमसे गए ललकी से कहे कि अपने बिटिया के रच के सुधारी ला। हमसे सबसे उ बोलब चालब छोड़ देस और उहे हाल देखा, ओकर बिटिया का काम करत बाटे। हियाँ आइके अनजान लवंडा के साथे बाइक पे बैठी बाटे। बतावल बहिनी, बेचारी ललकी कितना भरोसा करत है अपने बिटिया के ऊपर। हमसे रच के कहि देहे त हमसे सबसे लड़ गई अपने बिटिया खातिर, और उनकर बिटिया देखा हियाँ आइके कवन गुल खिलावत बाटे। तो जिज्जी सही कहत हऊ। अरे हमरे मैया, हे जिज्जी, हे जिज्जी, देखा कैसे हाथवा पकड़े बाटे। अरे तो बहिनी, गजब हाथ पकड़े बाटे। अरे एका लाजो शरम नाई बाटे का? अब महतारी से कह के आई होए, जात ही सखी के साथे घूमे टहरे। यह देखा, हियाँ आई हन आमे के बागी में, कवन सखी के साथे घूमे टहरत हन, देखी ला अपने आँखी से खुदई। अरे जिज्जी, का कही, भलाई के तो जमाने नाई बाटे। अगर केहू के कुछ कहा तो उल्टे समझ जात है। ललकी के हमसे बताई तो उ सबे ओका उ लागे कि हम सबे ओका झूठ झूठ कहत है, ओकरे बिटिया के बदनाम करत है। बतावा बहिनी, आए के हियाँ लवंडा के साथे गुलछर्रा उड़ावत हइन। हे, हे, हे मोटका जिज्जी, देखा आज बहुत अच्छा मौका बाटे, आज हमसे एका रंगे हाथे पकड़े है, एकर फोटो और वीडियो ले ला, जहिया चल के ललकी के दिखावा जाई। सही कहत है दखिनहिया, तै सही कहत है। अरे हमरे मैया, ई ललकी के बिटिया है, कितना भरोसा करत है अपने बिटिया के ऊपर, उहे भरोसा के गला घोंटत हइन हियाँ आई के। महतारी बेचारी का सोचत होए कि हमार बिटिया गई हइन पढ़ाई लिखाई, सखी सहेली के साथे होइहीं। अब का जाने बेचारी कि कवने सखी सहेली के साथे अहइ। ए जिज्जी, चला चला जल्दी करा, नहीं तो ना एधन चला जाइहीं। अच्छा सुना, हमार हाथ छोड़ा, अब हम जात ही घरे, बहुत टाइम होइ गवा। हमार मम्मी जोहत होए हमें, कहत होए कि अबे तक आई नाई। अरे, अबे कहाँ ज्यादा टाइम भवा, अबे 10 मिनट तो भवा, तब से तू हाथ छोड़ा के भागे लागू। रुका 10 मिनट और, 10 मिनट और रुक जा, हम तोहें खुदे घरे छोड़ देबे, तोरे घरे के पीछे छोड़ देब, वहीं से चली जाऊ तू। नहीं, नहीं, हमार घर हियाँ से पासे में बाटे, हम चली जाबे। तू हमार हाथ छोड़ा, हमें जाए दा, केहू देख ले तो बहुत बवाल होइ जाए। अरे हे जिज्जी हे, जल्दी करा, जल्दी करा, मोबाइल निकाला, नहीं तो धन चला जाई। हाँ, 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 सही कहत है, सही कहत है। हे जिज्जी, जिज्जी, एके और, एके और। हाँ, हाँ, ले ले, ले ले। हे जिज्जी, एके वीडियो निकाला, वीडियो। ओकरे माई के दिखावा जाए वीडियो। हाँ, हाँ, रुक, रुक, निकारत है, निकारत है। निकार ले। हाँ, हाँ, जिज्जी, चला, चला, भाग चली, नहीं तो फिर देख ले तो बहुत बवाल हो जाए। आज रंगे हाथे हमसे पकड़ा है एका, चल के ललकी दिखावा होई। हाँ, हाँ, चल, चल, चल। अच्छा, अब हम जात ही, काल मिलब, ठीक है? ठीक है, ठीक है, काल मिला जाए। ध्यान रखू अपन। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, चला, बाय। कहाँ रह गई बेटी, कब्बे से आई ना है, मुझे देर हो गया। कहा कि मम्मी हम जल्दी आइ जाब, 3-4 घंटा होइ गवा, बिट्टी हमार का जनी कहाँ रह गई। एक तो गाँव वाले ऐसे उधवा उड़ाए हैं, हमरे बिटिया के झूठे झूठे बदनाम किहे हैं कि बेटहना के साथे घूमत है, हेस बा होस बा, और हमार बिट्टी कह के गई है 3-4 घंटा होइ गवा। का करी अब, कहाँ जाई हम, कहाँ हेरी ओका? जाए दा, गाँव वाले के कहे में ना आउब, हम अपने बिटिया पे भरोसा करी थे, हम अपने बिटिया के कहा करब। आवत होए, लेट होइ गए होए सखी सहेलिन के साथे। ए ललका जिज्जी, ललका जिज्जी हो। का है, बतावत जा, केथा बिदा आई हो, अब कौनो बात है का? फिर कौनो चुगली करे आई है तू? एक दाई कही देहे ना तोहे सबे के, तोहे से एक समझ में नाई आवत, हम तोसे सबसे बात ना करब। जे हमरे बिटिया के बारे में अनाप शनाप बके, हम ओसे बातचीत ना करब। अरे ललका जिज्जी, तू का समझत हो कि तोहार बिटिया के हमसे बदनाम करत ही? बिल्कुल ना, ऐसन कौनो बात नाई है। जौन हमसे आँखी देखे रहे, वही तोहे बतावत रहे। हाँ ललकी, और तोरे बिटिया के धुआं उड़ाए हमारे से कौन फायदा मिले बतावा? तोहार बिटिया हमार बिटिया, बतावा अपने परिवार में मनई ऐसे करे? अरे हम सबे यहाँ बिदा बनाए बताए है कि काल के कौनो गलत हो चीज होइ जाए, ऊंच नीच होइ जाए तो का होए, बदनामी होए, नाक कट जाए। ऐसे रहे तो कम से कम अपने घरे में बातचीत रहे, आपन समझाए दू ओका, समझ जाए, ना समझे तो ओका लड़कवा के बुलाए के शादी बियाह कराए दू आपन। अब का करे के बाटे? देखा तू सबे आए हत को फिर उहे बात लेके। खिलाफ हम एक शब्द न सुनब। अच्छा, अच्छा, ठीक है बहिनी, जिन सुना, एक ही चीज तोहे देखावत ही, हाला देख लेता। हम कहे ना, तोहार सबे हमें कौनो चीज नहीं देखे बा, ना हमें तोहरे सबसे बात करे बा। चली जा, जा यहाँ से, चली जा, जा। हे जीजी, देखावा ता, देखाई ता। ले ललकी देख, का देखावत है, देख पहिले। हे देखा जीजी, हमें कुछ नहीं देखे बा, तू सब जनी यहाँ से जा, बस हम कुछ नहीं जाने, यहाँ से चली जा, जा ता। अरे देख ले बहिनी, एक नजर देख ले, ओकरे बाद जवन कहे के होई कहू। अरे ललका जीजी, तनी देख ला, हम सबे झूठ बोलत ही तो तू अपने आँखी से देख ला। आज हमसे रंगे हाथे पकड़े है ओका। हम से जानत रहे कि तू हमार से एक बात ना मनबू, हमार से एक कहा ना मनबू, यही बिना हमसे फोटो और वीडियो निकाल ले है। ला देखा अब। ना, हम ना देखब, हम ना देखब, लेके जा यहाँ से, हम कुछ ना देखब। हमें अपने बिटिया के ऊपर पूरा भरोसा है। अरे एक दफा देख ला, ओकरे बाद तू रहे दू। भरोसा करा, अच्छी बात है, हमसे कुछ नहीं कहत है। देखी तो। अरे हमरी मैया, ई का केहेस हमार बिटिया? अरे हमरी मैया, बतावा, हम इतना भरोसा करे अपने बिटिया के ऊपर और वो हमार नाक कटाई धे देहेस। अरे हमरे बप्पा हो, अब हम का करी? ई तो कतौ मुँह दिखावे लायक ना छोड़ेस हमें। अरे हमार जीजी, तू कहाँ देखू है, कहाँ देखू है, कहाँ बाटे ई भतार काटी? हम एका आजे जात ही झोंटा उखाड़ के मारब। हमसे कहे कि हम सहेली खिया जात ही शॉपिंग करे। बतावा, यही शॉपिंग करत बाटे सहेली के साथे। आज आए जाए हम इनके मूड़े कुल बार बिन लेब। ई हमरी मैया, ई का कह देहेस? अरे हमरे बप्पा हो, ई त मारे से हमार नकिया कटाए के धई देहेस। अब हम का करी, अब हम कहाँ जाई, के का मुँह दिखाई? हे ललका बहिन, देखा, अब कुछ बिगड़ा नाई बाटे। हाँ जीजी, अबे कुछ बिगड़ा नाई बाटे। आवे दा, बिटिया हन, हम सबे समझाउब मिलके ना, समझ जाई। ललकी ते घबरा जिन, हम सबे बाटी ना, हम सबे मिल के समझाउब। अरे हमार जीजी, अब हम का बताई, अब का बताई हम? आज हम इनका इतनी कुटाई कूटब ना, इनहू का याद रखिहीं, दोबारा ये घरे से बहरे कदम ना रखिहीं। आवे दा इनका, आवे दा, आज हम यही चप्पलन से स्वागत करब इनकर। देख ललकी, होश से काम ले, ज्यादा गुस्सा दिखाए कोनो फायदा बा नाई। आजकल के लड़की लड़कन के ना मारे पीटे से कुछ नाई होत, प्यार से समझावे के होत है। ते काहे टेंशन लेत है? हम बाटी, दखिनहिया बा, हमसे समझाउब ना समझ जाए। समझाउब तो ठीक है, लेकिन हम इनका बताउब अच्छे से, इनकर कुटाई आज अच्छे से करब। बतावा, हम इनके ऊपर इतना भरोसा किहे है, सबसे लड़ी गए अपने बिटिया बिना, हमार बिटिया हमरे नाक काटे चली है। आज तो हम इनका छोड़ब ना, आवे दे पहले। अरे मम्मी, तू यहाँ रास्ता में काहे खड़ी हो? हम तो आवते रहे ना। आवा, आवा, तोहरन स्वागत बिना खड़ी है हम। पर मम्मी, काहे तू इतने गुस्से में दिखात हो? का बात है? और ये हाथे में चप्पल, चप्पल काहे बिना लेहे हो? तै कहाँ गई रहे? अरे मम्मी, हम बताए रहे ना, अपने सहेली सलोनी के घरे जात ही, ओका शॉपिंग करे के रहा, तो ओकरे साथे हम शॉपिंग करे गए रहे। हमहू यहाँ देखा सामान खरीद के ले आई है। सच सच बताओ, हमें झूठ सुने की आदत नहीं बाटे। तै कहाँ गई रहे? अरे मम्मी, तोह से बताए के तो गई रहे, काहे ऐसे कहत हो? अरे बिटिया, बताए तो कहाँ गई रहू? मम्मी, हम कुछ समझे नहीं, कुछ याद आए कि नहीं? कहाँ गए रहे, पहले का बताओ हमें। मम्मी, हम तो खाली शॉपिंग करे गए रहे, हम तोहें बताए रहे। मोटका जीजी, लियावा तो मोबाइल लियावा, दिखावा तो। इनकर याददाश्त तनी कमजोर होई गवा बाटे, याद दिलाई देई। ले, ले देख, देख अपने आँखी से देख, तोका पता चल जाता है कहाँ गए रहे। अरे मम्मी, नहीं, हम नहीं, हम नहीं, हम कहूँ नहीं गए रहे। फिर हमसे झूठ बोलेस, फिर झूठ बोलेस। अरे अम्मी, मत मारा, मत मारा, हमसे बहुत बड़ी गलती होई गई। फिर झूठ बोलबे, जो बोलबे झूठ। अब बताओ, ई लवंडा के है, केकरे साथे गए रहे, कहाँ गए रहे तई? ओ मम्मी, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, हमें माफ कर दो। अब हम ऐसन काम कभो न करब, हम उ लड़का से अब कभो बात न करब, हम ओसे कभो न मिलब। झूठ कहत है तई, तई फिर मिलबे ओसे। नहीं मम्मी, सही कहत है, तोहार कसम, हम अब ओसे दोबारा कभो न मिलब। तू कहबो तो हम पापा के कसम खाई लेत ही, हम अब दोबारा कभो न मिलब वो लड़का से मम्मी। तोहार कसम, बड़की मम्मी के कसम, दखिनहा काकी के कसम, हम अब वो लड़का से कभो न मिलब। हाँ, हाँ बिटिया, अब कभो जिन मिलो, ई कुल अच्छी बात थोड़ो ना है, महतारी बाप के बेइज्जती होत है। हाँ बिटिया, महतारी बाप भरोसा कइके तोहे बिदा पढ़े स्कूल भेजत हैं, तो सबे इहे काम करबो तो का इज्जत रह जाए? महतारी बाप के नाम रोशन करे चाहे बिटिया पढ़ लिख के। ई कुल काम करबो तो महतारी बाप के नाक कटे ना। हाँ बिटिया, तू तो समझदार हो ना, अब आइंदा ऐसे कभो जिन करू। हाँ बड़की अम्मा, माफ कर दा, दखिनहा काकी माफ कर दा, अब हम कभो ऐसे न करब, माफ कर दा मम्मी। ललकी, देख, देख बिटिया रोवत है, माफी मांगत बा, अब ना करे काम ऐसन। छोड़ दे, जाए दे, अब मार जिन। ठीक है, आज तो हम छोड़ देते ही, अगर दोबारा कबो ऐसन भवा ना, हमसे बुरा केउ ना होए। हाँ मम्मी, ठीक बा, ठीक बा।